बाप बाप ही होता है, कहा जात है और होबो करत है हर मामले में। लेकिन आजकल का होत है, कुछ बच्चन के ई गलतफहमी होत है कि पापा हमरे जैसे का हो सकत है। कुछ जने के देखें, लड़िका कमाए लागत है, बाप का कदर खतम कइ देत है। भाई, बस बाप कमाएन तो ना रहते, लेकिन बहुत सारी क्षेत्र में आप देखिए कि आप बाप के कहूँ ना बराबरी कइ सकते हैं। अरे, कुछ ना आया है, हम आपका एक कहानी बतावत ही कि बाप के जितना क्षमता आपके अंदर ना हो सकता है। बहुत करिहें, आप पढ़ लेइहें, लिख लेइहें, कामयाब बन जइहें, बड़ा अधिकारी बन जइहें, घर दुआर बनवाए लेइहें, नात रिश्तेदारी जोगै लेइहें, सब कुछ कर लेइहें, लेकिन कौनो न कौनो ऐसा मामला रहे जौने में आप अपने बाप से पीछे रहिहें, चाहे उनके बर्दाश्त करे के क्षमता पर, चाहे उनके सहनशीलता से, चाहे उनके व्यवहार से। और तो और कुछ ना यार, उनका प्यार जौन आपके प्रति है, आप उतना प्यार उनका कभौ न दे पइहें। एक बाप बेटा रहे, बेटा छोटा रहा, बाप लइके गा घुमावे उनका, घुमाइस, वह एक कौआ देखें, कहें, "ई का बा पापा?" कहें, "कौआ है।" फिर थोड़ी देर बाद पूछें, "ई कौआ?" लड़िकन का आदत होत है, बार बार एक्के चीजिया पूछत हैं। वह 10 दाएँ पूछें, बाप 10 दाएँ बताइस, लइके घरे चला आए। समय बीतत गा, समय के चक्र आए, बेटा पढ़ाइस लिखिस, नौकरी करे लाग, बड़ा आदमी बनि गा। तो पिताजी लेटा रहे अंदर वाले कमरा में, बाहर वाले कमरा में बैठ के बेटा कुछ लिखत रहे। केहू आइस तो अंदर से आवाज़ दें, "के आए बेटा?" कहें, "फलाने हैं।" फिर थोड़ी देर बाद केहू आइस, फिर पूछें, फिर कहें कि "का टाँय टाँय करत हा? चुपचाप तोहसे पहुड़ा ना रह जात है, न एक टहल करे का, न धरे का, बिना मतलब पीछे से आए के टाँय टाँय। केहू भी आए हो, जब तोहसे ओका कौनो काम है ना, तो काहे पूछत रहत है?" तो उनके माता जी सुनत रहीं, कहीं कि "बेटा, हम मान लेहेन आज कि बाप बापे रहत है, बेटा बेटे रहत है। तोहका बचपन में पापा एक्के चीजिया 10 बार बतावत रहे, लेकिन दसों बार मुस्कुराए के, हंस के बतावत रहे। एक्के चीज तू बार बार पूछत रहे, एक्के प्रश्न के उत्तर बार बार करत पूछत रहे, लेकिन वह कभो गुस्सा में उत्तर ना देहे। लेकिन आज एक से दूसरी बार आपका कुछ बतावे के पड़ा, तो आप झल्लाए गए।" तो आज हम यह बात का भली भांति मान लेहेन कि बाप हमेशा बाप रहत है, बेटा कभो ओके बराबरी ना कर सकत। कुछ ना होए तो बाप तुहका जितना ज्यादा प्यार कर सकत है, समर्पित रह सकत तोहरे लिए, उतना आप कभो जौन है अपने बाप के लिए समर्पित ना हो सकते। वही एक क्षेत्र में आगे हो जाए, लेकिन बाप हमेशा बाप रहे, बेटा ना हो जाए, बेटा बेटा ही रहे। तो यह लिए यह अहंकार का त्याग दें कि हम अपने बाप से आगे हो जाए। अपने बाप से कभो आगे ना हो सकते। धन वैभव में आगे हो सकत है, लेकिन कुछ न कुछ चीज़ ऐसी रहे कि वहाँ आप पीछे न रहिए। वीडियो कैसा लगा, कमेंट में बताइए।